आज तुहें हम बेच डारब। तू तो हमरे जिगर के टुकड़ा रहेउ, टुकड़ा। हम्मे बहुत दशहरी आम खवायो, लेकिन काउ बताई, अब बुढ़ाइ गयो, फरतइ नाई हो, तब रख के का करबे? अब तुहें बेच डारी, कुछ पैसा मिल जाए और तोहरे जगह पे यहाँ दूसर जन का लाइके बैठाई दी। हाँ, ठेकेदार नाई आवा अबहीं तक, कहाँ रहि गवा? कहिस रहा जल्दी आइ जाबे। बताओ, हम घर से हियाँ ठंडी में काँपत कूथत चला आयन, और इनहीं नाई पता है। आइ जाते तो दाम दुकान दइ देते, चलित हमहूँ घरे, का करबे हियाँ खड़ा रहि के। बगिया तो लागत है यहाँ हुए, कुल काम कइके अघाइ गए हन, अब करब लकड़ी क ठेकेदारी। चलित है देखित है पूरे बगिया में एक्के पेड़ बेचे कहीं नहीं, वन्ने खरीदब, ओकरे बाद वनसे जवन नफा मिली है, ओकरे बाद दुइ पेड़ खरीदब, फिर वम्हन मा के जवन नफा मिली, वम्हन मा के फिर चार पेड़ खरीदब। ऐसे ऐसे एक दिन तो ये पूरा बगिया हम खरीदबे इनके। चलिए देखी का कहत हैं। ठेकेदार भैया आइ तो गए। आओ, आओ, आओ भैया, आओ। बगिया तो बहुत बड़ी है तोहार। हाँ, हाँ, बगिया बहुत बड़ी है। ई बगिया हमरे बाबा लगाइन हा। अच्छा। हाँ। तो ई एक्के पेड़ बेचबो? अबहीं तो यह एक्के पेड़ बेचे के मन है, तो ऐसा है कि यह पेड़ लेव लाए, ठीक है? अच्छा। हाँ, यह पेड़ ले लेव, और हाँ। दाम दुकान दे डारो। पेड़ तो लेबे करब भाई, पेड़ ले आए हैं तो पेड़ काहे न लेबे? हाँ, हाँ, हाँ। अब दाम तो हम यह पेड़ के कितना दे दी? अरे, दू दू डार है, बढ़िया बोटा निकरी। हाँ। तो अब ठीक ठाक दाम दे देव, जैसे कि हमार मांग अब ज्यादा नाहीं रहा, बस 5000 रुपया दे देव और अपन कटवा ले, ले जाओ। उतना ज्यादा हो जाई। हैं? उतना ज्यादा हो जाई, दुइ डार तो है, हाँ। लेकिन डार पतला पतला है, और हुए आम जितना पतला डार है, सब जलौनी में आए, लिस्पिट होत भाई, तू काम में आए जात, तो वकर तो जोड़ नहीं जाई, खाली मोटा मोटा जोड़ जाई तो दुइ ठू है। तो यकर ले लो तू, दुइ दुइ दूनी चार, 2500 रुपया। 2500? हाँ। ऐसा है भैया, ना हमार वाली, ना तोहार वाली। जान लियो, बाबा के हमरे निशानी होए, तो 3000 रुपया दे दियो और कटवा लियो ठेकेदार भैया, ठीक है? अब जब ई बात कह दियो, हाँ, हाँ। ना हमार वाली, ना तोहार वाली, रुपया लेव 2800, 2800। तो चलो भाई, चलो, 2800 दे दियो, और का? तब कहिया कटावा जाए का? ओहो, अब तोहार मर्जी, जहिया कटाओ, लेकिन एक दिन जाने रहो कि जहिया भी कटायो, पहिले आए के हमें बताए दियो, नहीं तो देखो भाई, पटीदारी के मामला है, कहूँ तू आए के काटे लागो और पटीदार हमरे आए के तुहें मारे लागे, तो समस्या हो जाई ना। हाँ, बिल्कुल बताए दिया जाए, लेकिन पेड़वा तोहरे होए ना। अरे, पेड़ हमरे हुए भैया, हम रह के कटवाई, चिंता ना करो। हाँ, तब ठीक है। तो ऐसा है, पैसा देव। तब रुपया तो कैश ना लिया हन। हैं, कैश ना लिया हो? हाँ। ए तो भैया, हमरे खाता में डाल देव, हमार लइका फोन नंबर चलावत है, डालो। हाँ, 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 डालो, डालो। बोलो चाचा, पैसा तो होइगा भाई, देखो हरा छपा है ना? हाँ, हाँ, हरियर बना है भैया। हाँ, तो पैसा होइगा। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। तो पेड़ हम कल कटवाइबे का? हैं, काल कटवा ली हो? हाँ, बिल्कुल, जैसा कंफर्म ना रहा ना कि हम पेड़ तुरंत मिल जाए, हम मैंने तो मजूर लेके आए भाई, हाँ, तो अकेले आए हैं। ठीक है बच्चा, और का, अब नीक करे ही लागेन बताई दियो, संझा के वादे नहीं रह गए, अब काल आयो कटवाए लियो, ठीक है? हाँ, बिल्कुल। हाँ, हाँ, जाओ। तब हम चले थे। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। हाँ। जाओ, काल आए के अब कटवाए लियो। काल 10 बजे आप घरे मिलो। आप घरे नहीं, हाँ। यहीं मिलो, यहीं मिलो, घरे का मिली हो? ठीक है, और हाँ, का? ठीक, ठीक, जा। अभी तक काटे वाला देखाबे नहीं कर। क्या बतावें, हम कहा संगरी चल भाई, कहत है चाय पी ली तब चली, तुमसे अग्गा हम बगिया में पहुँच जाब, लेकिन अभी आवा ना। तो कब फोन लगा, बंचरी वंचरी लइके हम चला आए। हेलो, अरे टिल्लू बाबू, कहाँ रह गयो भैया? यहाँ पहुँचो बगिया में जल्दी। हाँ, जल्दी आओ भाई, पेड़ काटे के यहाँ मने पैसा वैसा दिया है तुम्हें, बंचरी भी लियान साथे, आरा लइके जल्दी पहुँचो तू। ठेकेदार भैया आ गए हो? हाँ, हाँ, आ गए। अच्छा, अच्छा, बड़ा नीक करे भैया, बहुत सही टाइम पे आए हो। तो आज काट ले जाई हम ना? हाँ, हाँ, रुको एक मिनट, फोन रखो, जल्दी पहुँचो बगिया में भाई। हाँ। अच्छा, काटे वाला रहा का? हाँ, वो साला अइबे नहीं करा, कहिस चलो हम चाय पी ली आई। अच्छा, तुमसे पहले बगिया में पहुँच जाबे, हम नाम बतावा तोहार, तू कहा थे आई थे। अरे तो ठीक है, कौनो बात ना है भाई, कटाए ले जाओ, लेकिन ठेकेदार भइया। हाँ। एक ठो हमार बिनती रहा। बताओ। जैसे कि पेड़ तो काट लइ जाबो। हाँ, हाँ। बाबा हमरे लगाइन नहा, हाँ, हाँ। उन्हीं के निशानी हुए। हाँ, हाँ। तो जैसे निशानी के तौर पे यहाँ, हाँ। या इहे वाला पतरका डरिया। ई वाला? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। कही था, हम्मे दइ दिहो। अच्छा, का करबो? अरे, अब बाबा के हमरे निशानी हुए, घरे धरा रही, तो जैसे यादगार रही कि हमार बाबा ई पेड़वा लगाइन ना। लेकिन भाई, पैसा तो हम तुम्हें कुल दिया है ना, चाचा। ओहो, अरे, बात का समझो तनिक, भावनाओं को भी समझो भाई। भावनाओं को समझ जाई, लेकिन जौन है पैसा हमरे पास उतने रहा, सब तुहें दे दिया। अब जब उ डार तुहें दे दिया, तो हम घाटे में नहीं चला जाबे? ओहो, अरे भाई, घाटा वाटा न लागी, घाटा चोरे के लागत है, बेईमाने के लागत है। तू चोर हो, बेईमान हो। का बात करत हो? अरे तो घाटा कैसे लाग जाई मने? एक डार दे दिहे, घाटा का लाग जाई? ऐसा है, एक डार निशानी के तौर पर दे दिहो। ले लो, और का, एक डार ले लो भाई। अच्छा, अच्छा, ऐसा बात है तो ले लो, कौन दिक्कत है? वहाँ एक डार छोटा ले लो, रख लो निशानी के तौर पर। ठीक है, ठीक है, ले लेबे। बाबा रहे, लगाए रहे। हाँ, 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 ले लेबे। ले लो। अब जैसे भैया ठेकेदार बाबू, एक बिनती और है हमार। कितना बिनती है, बताओ। जैसे कि ई पेड़ जब बाबा लगाइन ना, हाँ, हाँ। तो यमहन पानी हमरे आजी डालत रही। तो कहे के मतलब वो हमरे ई है कि पेड़ काट ले जाओ, हाँ, लेकिन भाई जर छोड़ जाओ। हाँ, जर छोड़ जाओ। जर छोड़ जाबो ना। बिल्कुल। लेकिन एक चीज और, हाँ, जैसे बताओ। खाली छोड़ ना जाओ, हाँ। ओका उखरुआए दिहो। ओहो, हाँ। उखरुआए दिया जाई। हाँ। वो महा कौन छोटी बात है, वो उखर जाई, कौन हाँ, वह मने उखरुआए देबो तो हम अपने घरे ले जाए के और वही जर के अपने आजी के मूर्ति बनवा के लगवाई। हाँ, बात सही कहो। है ना? बुजुर्गन के सम्मान करे के चाही। देखो, तापियो ना भाई, इतना ठंडी है, जर ताप ना लियो। अरे नाहीं, नाहीं, राम राम, राम राम, मने हो देखो दादा, ठंडी मइहाँ मने हम आगे किनारे नहीं जाइत है। हाँ। का तो ताप लिहो। हाँ। एक बिनती ठेकेदार भैया हमार आउर है। बताओ चाचा, तोहार कितना बिनती है? अब जैसे कि हम कहत रहन कि यह हरियन वाला जौन पतरका डरिया गवा है, हाँ। वह हम्मे दे दिहो। तो उ तो लाइन लो, उ पातर एकन है, ओका हम लेके जाब भी नाहीं भाई, ले लो, जलाए वलाए लो। नाहीं, नाहीं, जलाइब नाहीं। राम, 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 राम। जलाइब काहे भाई? हाँ, हाँ, मने हो देखो दादा, वो ओपे हमार जान लो, बप्पा के बप्पा के बप्पा। हाँ, हाँ। बैठ के और यहीं 100 बीघा चना बोवा रहत रहा। अच्छा। वह रखावत रहे। तब्बे तो उ पतरे रह गवा, डार मोटान नहीं। आ, तेरी की। अच्छा ठीक है, मने डार दे दिहो ना। हाँ, बिल्कुल ले लो डार, हम का करबे, कौनो काम के ना है हमरे। कुल बात तो माना जात है, ये एक बात और खाली बचा है बस। ठेकेदार भैया। हाँ, हाँ। एक छोटी सी बिनती और है। अरे सब सुन लिया तो यह सुन लिया जाए भाई, अब दे भी दिया जाए, बताओ। जैसे हम ही कहत रहेन कि ई जवन बीच वाला मोटका बोटा है। हाँ, एक कटवा के ले जाबे। अरे नहीं भाई, पहले बात तो सुन लियो। हाँ, सुनाओ, सुनाओ। जैसे ई बोटा हमें दे दिहो। हाँ। सुनो, बात सुनो। हाँ, सुनाओ। जैसे वमहे हमार दुई जोड़ी बैल रहे, हाँ, हाँ। तो उन्हें बान्हा करत रहेन। हाँ। तो वह बैलन के याद मइहाँ वो बोटा हमरे घरे धरा रही, तो जान लो कि हमेशा वह याद में हम संजोए रखब उन्हें। हाँ। और दोनों मोट मोट बोटा है, हाँ, तो वसे उनके मूर्ति बनवाए देबे बैलन के। अच्छा। हाँ, तो उ बोटा दे दिहो हमें। डरियो दोनों ले लिस, जरियो ले लिस, बीचे मोट बोटा बचा रहा, वह कहत है हमें दे दियो। तो ऐसा करो, हाँ। ऐसा करो, तू पूरा पेड़ रख लियो, हमें कुछ ना चाहिए मन में भाई। अरे, तोहार नहीं, नहीं, नहीं भाई, ऐसा है, पैसा दिया हो, पेड़ कटवाए लो, पेड़ ले जाओ, हम नहीं कही तो पेड़ ना ले जाओ, बस यह दो तीन चीज हमें दे दो खाली। नहीं, हमहू नहीं सोची थे कि पेड़ ले जाबे, हाँ। क्योंकि सारा तोहार मांगे है, वो वहाँ बैल बांधा रहे, हाँ। वो वहाँ माँ की तोहार बप्पक बप्पा, बप्पक बप्पा देखत रहे चना, वो वहाँ का रहा भी है, तोहार बाबा लगाइन रहा, जर मा तोहार आजी पानी डारिन रहा। तो ऐसा करो, पैसा हमार दे दो और पेड़ आपन अपने रखो। कहो तो कटवाए दी, वकर दिक्कत ना है, पैसा ना, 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 मजूरी ना देखो, लेवे। देखो, ऐसा है, ठेकेदार भैया, बुरा न मानो, बुरा न मानो भाई, ऐसा है कि पेड़ बेच दिया है तुमसे, तो पेड़ ले जाओ भाई, बस छोटी छोटी चीज है, वह हमें दे जाओ खाली। देखो, देखो चाचा, अगर हम बुरा मान गए, हाँ। अगर हम बुरा मान गए, हाँ। तो भाई बंचरी पासे से मारित है। तो हम अभी बुरा नाहीं माने हन, प्यार से कहित है हमार पैसा दे दो और अपन पेड़ अपने पास रखो, कहो तो भाई कटवाए दी, जर भी उखड़वाए दी। अब का कह सकी? ऐसा है बच्चा ना, तो ना लियो भैया पेड़, लेकिन मारो वारो ना हम्मे। हाँ, तो ऐसा है कि पैसा तूका तो हम दई देबे। हाँ, बिल्कुल। लेकिन भाई, यही लागे ना दई पाइब। कहिया देबो? अब पैसा काल आयो, ले लिहो। ठीक। काहे कि अब कहाँ आई? घरे? हाँ, हाँ, घरे आओ। अब काहे कि देखो, जवन पैसा हम्मे दिहे रहे हो, ऐसा है, गेहूं के सिंचनी चलत है, वही में सिंचाई लिहन, खाद ले आए ना, पैसा होइ गए खतम। हाँ, हाँ, तो कल हम आइत है। हाँ, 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 काल आओ, काल आओ। बिल्कुल आइब काल। ठीक है, और का, जाओ। देखो, हेलो, टिल्लू आयो ना बगिया में भाई, पेड़ ना खरीदा हम, पैसा लिया जात है यार। हाँ, आयो ना। ठीक है, ठीक है, ठीक है बच्चा, जाओ। हम चलित है, तब कल आइब घरे। हाँ, हाँ, जाओ, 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 काल आयो, ले लिहो अपन पैसा। ठीक है ना बच्चा? ठीक है। हाँ, ठीक, जाओ। ई बुढ़वा सार बोहनी खराब कइ दिस, का बताई। सोचे रहन पहली बार ठेकेदारी करित है, बढ़िया माल मिली, एक पेड़ है, दुई पेड़ खरीदब, ओसे चार होई, ओसे आठ होई, ओसे 16 होई, ओसे 32 होई। लेकिन ई बुढ़वा बोहनी खराब कइ दिस। कल ये पैसा दे, हम दूसरे के पेड़ के देखी, वह खरीदब, तब्बे काम होई। केकर मुँह देख के हम कल उठा रहा भाई, समझ में ना हमरे आवत है, अब का बताई। बर जा भैया, बहुत ठंडी लागत है। हाँ, बार लो काका, बार लो। एकदम बारे तो कातरो हम अगिए न तापित है भाई। अब तो काका केका कहे, पहले ई बताओ। तुम्हें कहब काका और केका कहबे? हम्मे? हाँ। हम्मे काका ते काहे कहे? कौने एंगल से तोका हम काका दिखाई थे? रुको, ब्रेक लगाओ भाई। एक बात तो हमरे समझ में ना आवा। बोलो। जूता, मोजा, जींस, हुड्डी, ऊपर से गोल टोपी। हाँ तो? पूरा हुलिया चेंज कइल हो। हुलिया? हाँ। अरे हम हरदम ऐसे रही थे तो हुलिया का चेंज करबे? कल भाई सदरी तब के पहिने रहा हम? सदरी? सदरी, कुर्ता, धोती के पहिने रहा? ऐसा है भैया कि होश में रहो, सदरी वदरी हम ना पहिनी थे, अभी जवान हन। अरे फिर वही बात, तो आखिर बगिया में के सदरी उदरी पहिने, कुर्ता उर्ता पहिने रहा, कहत रहा हम अगिए ने तापी थे, तोहार हमसकल रहा का? ओहो, तू हमरे बप्पा के लागत है देखे रहे हो। वो तोहार बप्पा रहे? हाँ, तब और का? अच्छा, लेकिन तोहरे दोनों जने एक्के मेर लागत हो, बिल्कुल कॉपी टू कॉपी, एकदम फोटो कॉपी। तो मने वह हमार बाप हुए तो हमरे घेत ना रही है रे, कौन मेरे तो दिमाग लगावत है? बात सही, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, बात सही है। हाँ। लेकिन कहाँ गए? कहाँ गए? कहूँ घूमत होइहैं, हमें का पता। तो पता ना है भाई, पैसा दे दो, तोहरे मोबाइल पर भेजा रहा। पैसा? हाँ। कैसा पैसा? हमरे मोबाइल पर कब तू भेज देहो? 2800 रुपया भेजा है काल सुबेरे 9 बजे। ऐसा है भैया कि हमरे मोबाइल पे पैसा ना आवा है, हमरे पास इस समय चवन्नी ना है, ठीक है? अच्छा। तो प्यार से निकल लो यहाँ से। लेकिन तोहार बप्पा कहिन हमरे लड़का के नंबर हुए, तू नंबर केकर रहा? मैं अपन नंबर बताए नु, ये मैं कहूँ मोबाइल नहीं चलावत है, उल्लू है। मिस्टेक यही में तो है कि फोटो लेकिन तोहरे आवा रहा यार, लागत है वही नौजवानी के फोटो लगाए रहे। होइ सकत है। हाँ, लेकिन नौजवान वाला लगाए हुए। लेकिन तो कस पैसा तू उन्हें दिहाओ? पैसा हम ऐसा देन उन्हें, वो कहिन पेड़ बेचे के। तो अच्छा। भाई पेड़ खरीदेन हम, तो पैसा दे देन। तब अब कहते पेड़वा का बेचे के नहीं, कहते पेड़वा मा की कुल अपने मांगत हैं। चलो ठीक है, ऐसा है कि तो वहाँ कहूँ गया है, अब काल आए के मिलो वहीं से। जाओ, जाओ, यहाँ निकलो तो। यार, ये तू गड़बड़ करत हो। जाओ, जाओ, भागो यहाँ से, भागो। गड़बड़ करत हो। 75 का जनका वहीं उल्लू बनाया है। तेरी की धुआं। 75 जनका वहीं उल्लू बनाए हैं, तू 76वाँ नंबर रहे हो। ओह, बड़ी ठंडी है। साला जैकेट भी छोड़ लिस, पैसा बाकी रहन, अब का बताई, आज इन्हें बुढ़ऊ को हम छोड़ब ना। ए चचा, ए चचा। अरे दादा, अरे दादा, के हो बच्चा? अरे हम होई काका। अरे दादा, यही ठंडी में यहाँ तू का करे आइ गयो? अरे पैसा आने आयन भाई। पैसा? हाँ। ओहो, अरे बाप, इतना ठंड लागत है, पैसा तुहका कहाँ हम ही ठंडी में दे दी बाबू? तो जैकेटिए पहन लो, इतना ठंड लागत है। ओहो, अगर पैसा हो तो हम जैकेट खरीद न लेत। देखो हमार जैकेट भाई, हमार जैकेट छोड़ लिस, मतलब पैसा बाकी रहन, देखो। तेरी की, ऐसा है बच्चा ना, पैसा के तो तोहार हम इंतजाम कइ लिहे रहे। हाँ, लेकिन है ना, लेकिन एक ठो दिक्कत होइ गए। हाँ, वो एक दिक्कत सबके पास आवत है, एक्के दिक्कत हमरो पास आवत रहो, हमार जैकेट चोर लइ गए भाई। पहले बात तो सुन लियो हमार। सुनाओ, सुनाओ। दिक्कत वहाँ नहीं भई ना कि जनते हो ठंडी बहुत ज्यादा होत है। हाँ, ठंडी। तो भैया पेड़वा हमार ठंडाई गए रहा, ओका जूड़ी आइ गए रहा, तो वही का दवाई करवाए दिहन। हाँ, पेड़ के दवाई? भाई, आदमी के दवाई सुने रहन, छगड़ी मुर्गी के दवाई सुने रहन, जानवर के दवाई सुने रहन, लेकिन पेड़ के दवाई हम नाहीं सुने रहन। हाँ, पेड़ के दवाई? भाई, आदमी के दवाई सुने रहन, छगड़ी मुर्गी के दवाई सुने रहन, जानवर के दवाई सुने रहन, लेकिन पेड़ के दवाई हम नाहीं सुने रहन। भाई, भैंस गोरू के लागत है दवाई। ओहो, ऐसा है भैया ना कि वह पेड़वा के अंदरवा है जान, जान पायो। और जनते हो कि हमार बाबा, हमार आजी सब वही बैठत है अबहियो। तो जैसे ओकरे जूड़ी आइ गए रहा, तो वह लोगन के ठंड लागे लाग रहा। तो हम कहा डॉक्टर बुलाए के दवाई करवाए दी, तो बाबू हमार पैसा वही मा होइ गया खर्चा। ऐसा है, पैसा आयो काल लियो, हम जाइत है आजिन ससुरारी। अच्छा। और हुआँ पैसा के इंतजाम करे हन, लइके आइत है, काल तुहें दे देबे। मने काल मिलबो यहाँ घर पर? अरे हाँ, हाँ, बिल्कुल मिलबे घर पर, भाई, काहे कल आयन तोहार लड़का मुहारस भगाई, वहाँ बैठा तापत रहा, भगाई दी सब में। ए, नासमझ है, नादान है, ओका माफ कइ दो, अब जाओ काल है ले लियो। ठीक है, तो हमका भाई काल पैसा हमें चाही। हाँ, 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 नहीं तो जौन यहाँ खड़ी रही सब उठाए ले जाबे। खटिया, मचिया, टीना उना सब उजरुआए ले जाबे। ओहो भाई, मिली, मिली, पैसा तुका मिली, तू चिंता ना करो तनिको भर। ठीक है, ठीक है। ठीक है, हाँ, आयो, आयो, काल पैसा पाए जायो तब्बे जानो, जिसका लेना कभी न देना, क्या इस जग में आना है? पायो पैसा। आज तो पैसा हम इनसे ले लेब, आज नहीं तो टीना उना खोल ले जाब, बताइ दीत है। मुरारी चाचा, आ मुरारी काका, निकलो भाई, तुमका फोन मिलावे दो यार। जिस व्यक्ति से आप संपर्क करना चाहते हैं, वो आपका पैसा लेकर रफूचक्कर हो गया है। अरे दादा रे दादा, ये तो कंपनी बतावे लागी कि पैसा लेके रफूचक्कर। अब का किया जाए? मोटरसाइकिल यहाँ खड़ी है, चाबी भी लगा है, कोई है तो ना, इनको घबरा दो। चाचा, ओ मुरारी चाचा, ओ मुरारी चाचा के लड़का, कोई ना है। चलो, मोटरसाइकिल लेके रफूचक्कर हम हो जाई। कौनो गोहरावत रहा। हाँ? कहाँ गवा? हैं? मोटरसाइकिल कहाँ गई? ए भाई, हम्मे लागत है कि वह आवा रहा। हाँ, फोन लगावे दो, मोटरसाइकिलिये हमार लइके गायब होइ गए का? हाँ, लगावे दो। हेलो। टिंग टोंग, आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो आपकी मोटरसाइकिल लेकर फरार हो चुका है। टिंग टोंग। अरे दादा रे दादा, लाई गए, लाई गए मोटरसाइकिल। अब एका पैसा देबे तब्बे वापस करी। चली, चली पैसा के इंतजाम करी, नहीं तो 50,000 के मोटरसाइकिल लेके गायब होइ जाई।